होई गे काका, अब का करी? होई गे ना? अब हंडिल ले ला, मारा जनरेटर में देखा, चेक करा। या बा हंडिलिया। भैया, तू देख लेता ही जाएगी। हंडिल मारा जाता है। का भाई करता? नहीं, यहाँ दो। हंडिल मार के चेक करे, कहीं का बा? हाँ, सही। ये भी ना बुलाया, हाँ? हंडिल कहाँ मारी जाता? पगला गया है तू? तो जैसे मान लिया, हाँ काका। पल्ली सल्ली कम परे, तो कैसे होए फिर? पल्ली उल्ली कम न परे काका, वो हइये है, और फिर जौन हमरे छनिया वाली रहिस हे, हाँ। उहो वाली कम परे त लगाए देब यार। और थोड़ा सा नहीं कही, पुन्ने ही है, पुन्ने साल वाली। हाँ, तो हो ही जाबे करे। तो कहे के मतलब सुना? हाँ। ई रीत रिवाज जनते है, हाँ, वो तो पता है। कंपटीशन वाला काम चलता है आजकल। हाँ। अबकी ऐसा सजावट के जो ना मंडप पर दे दिया कि आदमी देखत ही ना पगला गया है। अरे पगला जइहें तो यार, का कहते, घरे कैसे जइहें अपने यार? मतलब खुशी होइ जाए। अरे खुश होइ जइहें यार, टेंशन काहे लेता? हाँ, और एक चीज और है। का? का? एक ध्यान से सुने। हाँ। जनरेटर एक ठी रहबे करे। हाँ। लाइट में अगर कमजोर पड़ा तो एक ठी ये डबल करे अबकी। वो वाला बड़कवा लाई लेबे अबकी। बड़कवा ना? हाँ। तब बोला जिन एकदम यार, ओके हो ये सब मामलो है। यार, हाँ, सुना? हाँ। ई कम पड़ गया। हाँ। ई चमकौआ कम पड़ गया ना? हाँ। सगे मान ला कम तो पड़े ना। हाँ। अंदाज से मान ला थोड़ बहुत कम पड़े, 1 किलो 2 किलो और आए। चला ठीक है। अब ई का होता है हो? सुन ना काका, खूंटा गाड़ब ना, उहे गड़हा खनत है। अरे खूंटा गाड़ा क्या का भैंस बांधे क्या खूंटा गाड़ा था? भैंस ना बांधे का काका, तू समझत ना बाटे। का बाटे? जानता है? हाँ। आप पंडाल है कमजोर। हाँ। आन्ही बौखाए पंडाल उड़ सकत है। हम हियाँ खुटवा गाड़ के ना थाम देब तो उड़े ना। अच्छा। हाँ। हमार का बोला? हाँ काका। पब्लिक कहाँ बैठे ही था, पंडितो बैठे ही था, सब पूरा आदमी बैठी है, तो कौन जगह रही है? तो ओकर जितने कह रहे खूंटा हुआँ गाड़ एक ठी, और हियाँ गाड़ दे है। ओकरे बाद पीछे साइड दिवाली में बांध देंगे। तो दिमाग उमाग आग ना तो। दिमाग होता आज हियाँ ना होते। तू तो ज्यादा जिन बोले, आप काम करा, तू सजावत आ सजावा, हम आप खूंटा गाड़ के तू कहाँ से सजाओ बताई? छोड़ा होगा। तो एक मुंदी? अरे मुंदे का छोड़ दे, पहले चला अंदर एक पल्ली बनवावा। पल्लिये बनवा नहीं, पानी वानी बरसे लागे ना। हाँ, भीजू सकत। तब भीज जाए। ओका धरा, हम का खड़ा लखत है यार। एक सब सामान अंदर धरा जाए, नहीं तो तार वाली चीज जब खराब हो जाए तो डाँड़ो देख पड़े दोबारा। अरे तो का जान भाई ना, नहीं फोन लगाई, पूछ रहे होते गड्ढा का खोदी सब। पता रहा था, मोबाइल में रिचार्ज हो रहा तोहरे। अरे रिचार्ज खत्म होगा, हम जानते हैं। कहो काका। हाँ भैया, जय राम। जय राम, बहुत तेज जुट गया है। का करी यार, पंडाल सजावे के है, ज्यादा ज्यादा 6 साल और समय और रह गया है बस। सजाए ले जल्दी। अब हियाँ हो गया। ले, पकड़ के ले जाबे पल्लिया। काका, ऐसा ही काम ना करता है तो। अरे यार, बहुत मस्त काम करे सन, एकदम बढ़िया। अरे, का बढ़िया किनारे किनारे लगावा है, किनारे अच्छा लागे तो बिचवे में लगाए देता है। अरे ठीक है, तुम बताओ रहा ना। काका, हिल के पकड़ा पन्निया। हाँ, चलो बहावा पल्ली। खूब बढ़िया सजाया है। हाँ। तू कुछ करा ला, मोबाइल रखा था हुए। अरे देखा तो ये। काका, उठावा तरीके का। तो ये काका। हाँ भैया। काकी को ट्रंक की धोती ले होते मतन देते नहीं। चुप रहता यार, तू तो मजाक करब जुटा रहा था जब देखा था। मजाक ना कर। धोती तनी जात है यार मंडप पर। काहे ना लगाओ जात? यार भाई जो समझाओ, जो सजाओ तो सजाओ दे का। एक लच्छी निकाल के दे। कौन लच्छी? अरे यार चांदनी है कि ये? कहो पल्लिया तीन कोने क्या का आई? नाहीं काका, लइ जाबे, बिचवा छोड़ दे यार। पकड़ा। यहीं आ था, अड़का है, आज कौन दे कहा तो कहा ओमा सजाई है। पल्ली सीधा करके देबो ना भाई, यार, गुजमेट के धई दा जाना घोरे पे डावत है। तू सीधा ना के पावत है, ई वाला कोनो कैची लइ जाबे। अच्छा, रुक जा। हाँ, अब लइ जा, जा। तो कुछ करे के ना आया है? अरे देखा था ये, मतलब, जो सजावट था, अच्छा सा लगा। अरे यार, गधा अलग दो खूंटा गाड़ दे यार, ये मुन्ना मुन थाम बिना। को बे सजा ना है? काका। हाँ भैया। जनरेटर आई गए। ये जनरेटर है? कि जनरेटर वाले हैं ने? अच्छा, वो नहीं। अबे सजा ना पाया का? सजावत तो वही। जल्दी से आ जाओ ना, हमका वायरिंग करे में दिक्कत ना हो। ऐसा बस हम वायरिंग कर दे। अरे पकड़ा, यार, उठावा। लग गया, जमीन लाइट बारी क्या है? का करे आए हैं मुँह तो उठावा का तो हो। पल्ली उठावा, पहुँचत ना है। अब पल्ली देखे फाटे ना नहीं है, कि बता देते। ठीक है भैया, ठीक है। और ले जा पूरा वायरिंग। और ले जा काका, पल्लिया उठाए ही। यहीं अटकत है यार। उठाए ही। बस रहो। चला काका, आवा बाहर से खिल्ला मार दे दोनों के। रुक जा, पहले सजा लेते, सुना पहले। हाँ। तो रस्सी यार यूं धर रही कमरा में, ओकर मतलब वो नहीं लेके आया। खिल्लो ना लाया का? खिल्लो सब कमरा में बा यार। बहुत लापरवाह है काका, रुका हम लेके आवत है। जल्दी लेके आवा। कहो काका। हाँ भैया। ये कहाँ से लाया यार? का मैन कटर दे दियो होता, मैन लगा दी, जैसे जनरेटर लगावत है वैसे ही हो। यार भैया, तोहे लगे पहले पता ना आने की रहा तोहरे पास। यो लाई ले का? तो यार का अबे मंगाई ले यार, व्यवहारिक जन पैसो कम हो लागे काम। तो जानता है, ले यार, दो तीन लच्छी और यार, होई जाए पूरा बढ़िया सजा दुआरो भरे में ना। तो का मांग के लाया तो का? अरे हाँ, उधार दे दे हैं, अच्छा, ये तो फ्री में है तो। अच्छा, चला ठीक है। अरे फ्री में ना हो, कह दी, ऐसी बात ना है ना यार। हाँ। चला फिर कहाँ ऊपर खड़ा करे जनरेटरवा यार? काका हो? जगह बता देता, हम उतरवा दी। हाँ। जा जनरेटर उतरवा ले, इनके लिए के मोबाइल रखा था बस। ए, जनरेटर हम ना उतरवा, बताए देते हैं। अरे यार भैया, हाथ लगवा ले, हाथों हाथ काम हो जाए जल्दी यार। हाथों हाथ ना काम हो जाए, हाथों हाथ काम कर, अंगुरी दबाई के हम। अरे यार, सब सिस्टम बा, सिर्फ थामे क्या ढकेला क्या उतारे? अरे छोड़ दे ना, बड़को जनरेटर लाए हो। कहा मतलब हम न जात काम न होई? काका। हाँ। ला खिल्लो मारा। ए मुआवा। अरे हमरे ना मारे का है, पटरवा मारे का है। हथौड़िया लेके आया बाटू, कैसे आया? झोला में हथौड़ी ना आया बा, बता देत है हम। तू सब जो सामान छुअत है ना, आड़ बाड़ कइ देत है। एक काम करे, का धरा, हमहू बताई। अबे जाते जनरेटर उतरवाओ जा यार। हाँ। हथवा ठोक देना किलवा। अरे रुक जा, बताई यार। अरे यार, चला उतरवा लेता, गड़िया वाला के जाए दी यार, बहुत देर हो गई। ए भैया। अरे जा तो आप उतरवा। सत्यम। अलग जाए भाड़ा मारे। ए सत्यम। हाँ काका। यहाँ भैया चीज बताई। अरे वहीं से बताई देखा। अरे मान ले चुप, हाँ। ये बात हो। और हुआ। का हो? का भा है तो का? का भा है? काहे मारता है? पगला गया का तू? पगलान उगलान को इतना बढ़िया सजावत है, और का चाहिए तो का? एमू देखा, एमू, हमरे एमू। हाँ। काबा सजाए है? मतलब हमका जेल कैद करवता का तू? ए, वो दरवाजे बंद कर दीन है। कौड़ी खोल के निकरी हम। जनरेटर वाले बैठा रखा था हुआ। ए काका, खोलवाए के तू जौन आटे निकला, हम जाते जनरेटर उतरवाए। सजाए के फिर खोला है। तोहरे एको पैसा कबो दिमाग न होए। ए भैया, चल उतरवा यार। अंदर हिला हाथ का करी? अरे ओ तो पगले, अच्छा राम तो गेटवा सजाओ कह रहे हैं, ये हियाँ सजाओ गए इतनी दूरी। बताओ तो, ये किनारे किनारे सजाओ, रोन देन पूरा रास्ता है। तू हूँ यार भाई, का बताओ था, इनका कौन सा सिखाओ था? अरे हम ध्यान ना दिन काका। जा यार, मैनेजर काहे भी ना बना तू? कौन मैनेजर? मार दे फाड़, ये मैनेजर हम ही। ए तो कहता है, ए, ये कहता है कि इनका कह रहे हैं, कौन, कौन सजावा? हाँ, कहे रहे ना। अरे तो गेटवा तुहूँ के ना दिखावल है। अब एका पूरा उतनी है। देखा वैसे कमवा करे है तू। देखा तो हम जानू ना बताए। अब देखा था मूड़े खराब होता तोहरे न ऊपर। ले आ निकरा। हाँ, निकरा ते। का भा है तो का? का भाई अब? निचवो बांधे बाटू, इहू बांधे यहाँ। अरे यार, ले, निकरा। पखना लाग, हम उड़ जाए ऊपर से हम। अरे ऊपर से उड़ के पल्लिए उड़ के। ऐसे का बंद है? अब खुला रहा है ऐसे नहीं। हाँ, खुला रहा है, मुला एक काम करा। हाँ। आ थोड़ा लंबा लंबा हाथ मारा अब। हल्दी करे क्या है? क्यों रे? करे? कितना पगला गया ससुर नाती। लंबा लंबा हाथ मारे के बोला जिन ज्यादा। अरे यार ससुर नाती हमका मारे ना कहे हम। लंबा हाथ खींचा मतलब काम जल्दी करो तगड़े। काम एक नाम ले ले करा। काम एक नाम ले ले होगा। एक तो पैसा के सहूर ना हो कब तोहरे। कहो। हाँ? ये है कि पंडाल हमको बहुत छोट लागत है, बनावत है यार। अरे यार, शांत रह ना है तू। छोट है, बड़ा है, पता नहीं का, का, कौनो काम अभी जब से यहाँ करे नहीं। करत तो देखत तो वही, एक आदमी चाहिए बतावत रहे ना, जौन गड़बड़ी होए हम बताओ। मतलब सिर्फ ये तू बतावही ना आया है? हाँ, तो का भा बतावत रहे? और जौन हाइलोजन है, लाइट, डिस्को लाइट, एक कोने हियाँ धरे, हियाँ फोकस अंदर में मारे भाई। अब तू दिमाग ना खराब कर, समझे नहीं। चंदा बहुत ज्यादा दे दे है, का बात है ना? हियाँ जाए, नेक निकालता बहुत। कहो, जनरेटरवा यहीं रहे का? नहीं, हमरे मुड़वा पर रहे। भैया, उतना ऊपर ना उठा पाउब, हम सब बता देते ही तोका। भाई, दिमाग ना खराब करा, जब बता देते ही। का बात था कि यार? अरे, हमारा का मतलब है? मारपीट करे है सबके। यार, हियाँ रहे ना, तो गाना वाना का आवाज ना सुनाई, सिर्फ जनरेटर का आवाज सुनाई बस पब्लिक का। ए भाई, पगली कह दे, कह दे भाई। तो काहे तो हुआँ उतरवा देत, काहे हियाँ लेके आवा? तोरे पास तार ना आया है? हाँ, है। तो वहीं से खींच ले यार को। यही बगलिए कह दे अबे, नहीं पानी वानी बरसे सब भीग जाए, समझे? ले चलो, ले पकड़ा। ये बगलिए करत बताई। घुमावा। अरे यार, तू लाया जनरेटर, तू घुमावे कि हम? ए भैया, पीछे कहो। मत। सुन तो, हाँ? हाँ। जनरेटरवा अंदर को, अंदरवा कर देते ना हो। अरे यार, कम बोलत जा, बहुत तुझे पकावत है। अरे तो यार, अंदरवा कहाँ दाबे चलावत है? अरे तो यार, साफ साफ बताए तो कहाँ खड़ा करे क्या है ना? यार भैया, तोका ना चलावे चाहिए, लाइन मैन थोड़ा जो ना साइड में रहा है। आवा, खड़ा करवाओ जहाँ, बार बार ना करा। ए, चल, ले चला। उनके मुँह ना लगा, हम करवा दे। काका, तू ये देखा, हम साइड में करवा दे। सुनाओ तनी। काका। हाँ भैया, आवा। लाइट वाइट खूब बढ़िया लगाए दे, जना चमकत रहे अंदर एकदम। इतना एक नंबर सजाउब, तू टेंशन जिन लिया। बस यही है। हाँ, यहीं रहा जा, फिर आगे पीछे करा जाए बात। सुनता है? तो लंबू? ई बा हो काका, बगली। ए लंबू। हाँ काका। ई पल्लिया ते ऊपर धराव लाग के चला, ओकरी जा। पल्लिया रहे जो ऐसे। होई गया। नहीं यार, थोड़ा मतलब दिखा दे, यहीं पर सजावा का है ना। काका, होई गया है, का होई जाए वहीं तहीं। का करे क्या है अब? ये पल्ली ऊपर उठवा दे यार तनी के। हम उठवाओ तो इनका दूसर काम बतावा, आसान आसान काम जो ना इनका दे देबे, और मेहनत वाला काम हमका सबका। अब तू तो कहता हो गया है। हाँ, हो तो गया, अब का? ई के सजाए? गौना वाले सजाई है आज यार। पगलवा क्या महू का? अब और आए तबे तो होए। हाँ, तो जोन बात सजा लिया। ऊपर आ बहा दे भैया, लंबू यार, दिमाग तोहरे नहीं लागत है। हाँ, पूरा ऊपर बहावा। होई गया काका, अब का करी? होई गया ना? अब हंडिल ले ले, मारा जनरेटर में देखा, चेक करा। या बा हंडिल या। भैया, तू देख लेता ही जाएगी। हंडिल मारा जाता है। का भाई कर? नहीं, ये बता। हंडिल मार के चेक करे, कहीं का बा? हाँ, सही। ये भी ना बुलाया, हाँ? हंडिल कहाँ मारी जाता? पगला गया तू। हंडिल हमा मारा जा, चेक कीन जात है। ये हंडिल लगाई जात, ना पता रहा तो पूछ। अरे यार, लगाई के हमारा स्टार्ट करे क्या है? ला करा, आप सब जने समझा हमका। यार, उठा बैठा समझा जा तनी कौन का जाए के। मैं देखे थे तोरे से दिमाग बहुत है, बहुत आगे जावे तू चारों जने। काहे का? और का? यार, सबसे बड़ा रद्दी काका यहाँ है। ये तो पागल है, ये सब बड़ा पागल तू है जो उनका कहा थे यार। जब नहीं तब जैसे तबला समझ ले यहाँ पीटत रहा। वही ला कमवा करता है तू। ला करा, सजावा। अरे यार काका, इनका ना कहा, हम तू मिल के काम कर ले भाई, जितना बनत ना ने, उसी ज्यादा बिगड़त है। तू जने मिल हंडिल मार दे हो ना। नहीं बाबा। अरे जनरेटरवा सही बा, पहले एका पूरी तैयारी कइला, हम स्टार्ट कर दे। अब वहीं आवा, तू आवा, खड़ा हो बैठा। दिमाग ना को पैसा का। करा। एक ना तो हमें तो और सामान चालू कर दिखा दे बस। हंडलिया मार के। हम कहते हैं भाई, कौन जरूरत है यार? काम एक हफ्ता बाद लागे जनरेटर का। दोपहरिया में जनरेटर चलत है, संझा हो जाए, चेक कराए दे, ठीक? तब तक लाइटिया बांध ले दे। यार भैया, पता ना जनरेटर तो बिगड़ा है कि कैसे, एकदम चालू कर दिखा दे बस। हमारा आइडिया का ठीक है, तो है ना। चलो ठीक है, हाँ, तू अपना काम कर। जा खिल्ला मारा, बताई पल्ली में। या ये हम रख जाओ, हाँ? ठीक है भैया। हाँ, आवत है, लाइट वाइट बांध दी तो। ठीक है, ले ठोका पल्ली आरी आरी टाइट ठोक्या। ठीक है।